का हो, का करा तो भैया? सब तो काहे बारे? अरे भैया, गर्मी लागत रही, पसीना होत रहा, तो हम कहे ला सुखवाई ली। अरे ये एकदम पगले, इतना घाव ऊपर पड़ता है, हाँ। ऊपर से तपहू आया है यहाँ। का करी भैया, गर्मी लागत है, राजू बता दे, पसीना से सुखवावत है। नहीं, ऐसे ना सुखाए, कैसे? हवा लगे तो सुखाए। कैसे बतावत आ, सब ये आची में रोटी सेकत सेकत सब सेकत सबके पसीना ना सुखाए, बताओ। आयो रे माँ। हाँ यार। अरे, ई साला हियाँ का करता है? के दिमाग खराब है का? उल्टा सीधा काम करता है। अरे, चल, मारी तीन थप्पड़ तो। हियाँ का करता रे? का रे? ए! ई का बा? हाँ? पूरा ना। ई का कहिया सुखाए लाग्या? 4 दिन होइगा। 4 दिन होइगा, हम सोची साले लइके का कुछ गलत काम करता है। हाँ, का सोच गलत ही है। वैसे करते रहे यार, क्यों हियाँ पेड़ के लुकवा, तरिया के हियाँ लुकाए के ऐसन करा था का? हिलावत रहे ऐसे, ऐसे, मिलावत रहे, चीनी ना रहे, मैं ना ला रहे हूँ। अच्छा, तो चोरा के ला रहे, चीनिया का करत है? वो दुकान से ले लेना इनका से। अच्छा। केस मारे आप पहले बताओ हमें। कुछो ना, वैसे हम सोचेन गलत काम करता है, मारा मारे है। का करे आए हमरे लगे? का करे आए? एक ठे हमरे लगे आइडिया है बाटे ना। वो का हम का करी, मोबाइल में चलाओ का ना फिर? अरे यार, आइडिया का मतलब एक ठे हमरे लगे चैलेंज है ना। हाँ, तो तू पूरा करा ना, हमें लगा है। अरे यार, हम ना पूरा करब, उका ना हम सोचा थे उ चैलेंज अगर तू पूरा कर लेबा ना, देखी तो तू पूरा कर पावत है कि ना। ऐसे कौनो चैलेंज ना ना जौन मोनू निषाद पूरा न कर पाओ, ठीक है? हाँ, हाँ। जस कहा तहा तू। का कहा थे तुम्हें बेटेनी खान जौन बात कह रहे हैं ना, पूरा गांव मान लेत है। आजकल जौन लौंडे हैं गांव के हमरे, केवल बताए के भैया मोनू के साथे जाए के बा हमें भागवत देखे, चाहे ऑर्केस्ट्रा देखे चला जाए, फिर घरे वाले जो कहा रात में पूछिए। हाँ, चला देखे। ढेर फेंका ना, देखत है कितना तुम्हें सब जानत है। और चला चैलेंज पूरा कैला तो जानी जाना। चला, चला देखी, ताल हाँ, खा के ठीक है। देखा। बहुत पिकिर पिकिर फेंकत है। हाँ, ना देखी तोरे गाड़ी में दम होए तो ई चैलेंज जीत के दिखाया। अगर जीत जाबा ना, तो 100 रुपया देबे। जानता है का करेगा है? ई जौन गिलास दिखाता है ना, एकरे नीचे बिस्कुट है। और तुम्हें है ना, बिना गिलास छुए ई बिस्कुट खाए का है। अब कैसे खाबा ओका बताओ। बस। बिस्कुट खाए का है ना? लाओ, 100 रुपया दो। रुका, वही एक चैलेंज और पूरा करा, तब जानी तो आधा देखात रहा, तो एका खाए ले फट से। चला। हाँ। हाँ। देखी तोरे लगे कितना दिमाग बाटे। अब की खा के दिखाओ, तोरे दम हुआ तो जानी फिर। वो तो बहरे रहा, खाए ले, हाँ। तोरे दम हुआ तो यही गिलास में धइ के दिखावा। अरे यार, तोहरे लगे गिलसवा कैसे आई सी? वो गालू पे आ गया हो। बोलो। ना कहा। वाह, गुआ। ले ले, 200 रुपया, अब की खा के दिखाओ तो जानी, दुई ठी माला जीत गया, लेकिन अब की दिखावा तो जानी। दिया जल्दी। 150 रुपया हमें। हाँ, ठीक है, रुकबा। तो फूट गया बिस्कुटवा। हाँ, ये ठीक फूट गया बाटे, ले तू ले ले यार, कब बस ने पाना है। जिसे खाना है, पाना है। जब बाट रखा हट बाट। अब की देखी तोरे कितना दिमाग में, कैसे तू खा सकत है अब की। बस, एका खा क्या है? हाँ, हाँ, खा के दिखाओ, देखी कितना दिमाग बा तोरे। ओम भोलेनाथ। अरे यार, बाकी बेईमानी करता है यार। कौन बेईमानी? जैसे का बेटे वैसे तो करत बाटी। वाह। नहीं यार, बाकी बेईमानी करता है। सही बात है, जैसे तू कहा बेटे वैसे कर बेटे, पैसा दे। का जैसे कहत रहे कि वैसे करता है बेईमानी के हियाँ, हियाँ। पैसा। कला बताओ ना भैया, ये आज तक ऐसे कौनो इंडिया में या कौनो हिंदुस्तान में, पाकिस्तान, देश विदेश में ऐसे कौनो चैलेंज ना बना जो हम हार गए। ले पकड़ा, बेईमानी कइके जीती है चैलेंज। 150 बा भैया, 150। हाँ, तो बेईमानी कराओ ना देवे, चला। भैया, ई तो 70, 70, 80। भैया, पूरा बड़ा अच्छा, 200 ले ला, अब ना दे, भग, एक बेईमानी करे है यार, एका। दे ले भैया। कहाँ है जब पार्टी दोनों जने हुआँ मिला रहा था। ले, अब ना खेला तो सबके साथे वैसे खा लेता बेईमानी के, ले, अरे तू ला, खा ले। यार, बस तो। तू खा ले। यार, मजा आ गया। हम आज खा लिए फूट आज तो चैलेंज तू रोज लेके आओ का हमारे रोज। हाँ, हाँ। खाबो करे, लेबो करे। मगर बहुत गर्मी लागती है यार। हाँ यार, गर्मी तो बहुत होते है ना बे छठुआ। चलो, तुमसे जुगाड़ बताओ। बहुत मस्त ठंडा है। हाँ। पसीना वसीना सुखाई है तुरंत। आवा चली यार। चला तू, हाँ। बहुत आजकल इतना गर्मी होता है ना, दिमाग खराब हो जाता है। एक तो शायरी यही पे याद आई गई हमें। शायरी? सुनावा फिर। चला वहीं सुनाओ। हाँ? चला ठीक है। एक किलो समरी के देउबा? जा। ठीक है, जा। शायरी सुनबा? अब ठीक है मगर ना? हाँ, बढ़िया। वाह वाह करे मगर बढ़िया। अरे पूरा वाह वाह करे, तू सुनावा यार। तेरे जुल्मों का जरिया हो गया हूँ। वाह वाह, वाह वाह। तेरे जुल्मों का जरिया हो गया हूँ। वाह वाह। अरे गर्मी कुछ तो रहम कर, मैं बहुत करिया हो गया हूँ। अरे यार मोनू भाई, सही बात है, देखा था घाम में मुँह एकदम करिया हो गया यार। अबे तने दोनों मिला घमम का करते? अरे यार, पसीना होत रहा ना, तो हम कहे चली तनी घमम खड़ा हो जाए, सुखा जाए पसीना। पगला उगला गया का? का भाई? घामे से खड़ा होत कहूँ पसीना सुखात है? पागल भा तू का? कपड़ा छाटा जात है, हाँ। तारे फैलाई दिया तो घामे में सुखात ना उ सब। हमें का करे का? खड़ा रहा घामे में, का शरीर वैसे सुखाइए, पकड़ ले कालरा तो। हट। तू तो कहे कालर पकड़े का? अबे कालर ना, कहीं कालरा बीमारी हो तो का कहा? आयो रे माँ। ई का बे? कुछ ना। अगवा सटबा, घमवा लागे ते सुखाए जा। का हमरे पास है? का बताई? बतावा यार। जा ले आओ कथरी एक ठी। अरे और बैठ जा भाई। और ले आओ कंबर, ओढ़ लो का। अब तू कहाँ यार जानी बाबा, अब तू बताओ। जाई, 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 बोल भाई। अरे ना यार, घर में बोली मरबो करी, लावे ना देंगे। अरे यार, कहाँ तो अपने घर दवाई दी, ना है, तब तो बाल, तब तो बाल। हाँ यार, एक काम करा, जा तू अपने बाबू से माचिस मांग लिया, एक किली और तब तक बार के इकट्ठा पे तापा जाए हुआ पेड़ में। हम ना जाबे वाला, नहीं है ना बाबू, माचिस वाचिस बताओ तो। एक काम करा, अपने बाबू के दे बीड़ी पिए लागी, नहीं दे। आयो रे माँ। हाँ, हाँ, तो बता तो दिए, घर में न रहा दिए, भगा दिए फिर। अरे यार, बीड़ी पिए के चाहिए, उसे अंदर पसीना सुखाई देता है। अंदर पसीना कैसे? अंदर में कौन पसीना रहा था? अरे जौन अंदर में तो बहिरवा आवत है। कौन जब बोरिंग? अरे यार, जब बीड़िया पी लेबा ना, हाँ। तो अंदरो सुखा जे, बहिरे भी निकले। तो का हमें सके पेटो में बोरिंग बा, जौन पसीना निकले, पानी निकले अंदर से? अरे वहीं से आवत यार। कहाँ से आवत मगर? जौन पनिया पिया थे यार। हाँ। ओका पी लेबा बीड़िया ना, फिर पानी नहीं पी पड़ी। हाँ यार, ये बात ये सही कहता है यार। मत से जाके ले आवा यार, तब तब आके बस तुरंत, तुरंत सुखा जाए यार। ये ता चप्पलो पलम पूरा या हमरा यार पसीझत बा यार। भर रखे सुखा जाए भैया ना। एकदम तुरंत, तुरंत। तब तब आके तापे बढ़िया सुखा जाए ना भैया। एकदम पूरा 10 मिनट हो जा। जा, जा, जा। जल्दी से जाते, दौड़ते जा, दौड़ते जल्दी से लेके आया। दौड़ते लेके आवा। हाँ, ठीक। धन्यवाद भैया, तू जा सकते। कौनो चीज कम पड़े हमें बताया। ठीक है, ठीक है, घर हम चलाओ मांग ले। ले यार, मोनू, ले, ले, ले। यार, बड़ी देर लगाई थे यार, पसीना सुखा गया। अरे यार, सब दिन एक पड़ा है तो टाइम में लगे। हाँ, तो एक ही दाम को रख दिया था। ले मचिसिया ला, ना ही लकड़िया, बगलिया ले ना, लकड़िया बदियम बारा जाए, पहले हाँ, पतिया, हटाओ, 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 पहले पतिया बारा। जल्दी हटाओ। एक ठे वहीं का भला का पतरी मिल गए, वहीं में रख के लावत बन गया ना, कैसे लेके उबे करी। वहीं हम सोचे थे चाट यहाँ का पतरिया। कहाँ दिमाग खराब है का? का एक पतरी हमें कुछ बचो रहा है, चाटे वाटे का कि चटबे करबे? आयो रे माँ। खाना खाना रहा था ना। बाहर आ जल्दी से, हवाइयो। हवाइयो रोका, हवाइयो रोका, हवाइयो। हाँ, हाँ, मारा। पकड़ा ला यार, ये घंटा पकड़ा ना पावत, हाँ। आ, पकड़ ली। अरे, जाई जात है। दूरिया से तापा, अब बढ़िया बा ना? अबे सुखाई जाए ना। अरे भाई, बहुत तेज हो गई। का हो, का करत हो भैया? और ये चपचप तक है बारे। अरे भैया, गर्मी लागत रही, पसीना होत रहा, तो हम कहला सुखवाई ली। अरे, ये एकदम पकड़े इतना घाव ऊपर पड़ता है, हाँ। ऊपर से तपहू आया है यहाँ। का करी भैया, गर्मी लागत है, आज बता दे, पसीना उतना छुआवत नहीं। कैसे, कैसे बतावत हा? आ सब ये आँची में रोटी सेकत सेकत, सब सेकत, हम सबके पसीना ना सुखाए, बतावत हा। अरे यार। आयो रे माँ। हाँ यार। ये ऊपर बारे आ, देखा था, मजे मजे हवा चल रही है। अरे तो का आग लागे? ए, ई का करे बाटे? का भैया, पसीना सुखावत ही और का? पंखा के लगे बैठ के पसीना सुखात, लाइट ना है, इधर चला चली। का बा? लाइट आगे सुखवा लग जाए। आ, तब तो बारे भैया, ताप ले तो हो जावे। सारे मोटी मोटी कहा दी। यार, तू लंठ आदमी आ। काहे बुता देता है यार, पसीना सुखावत रहन तो। लकड़िया बार के सुखुबा और चला जा। हाँ यार, लौंडा बहुत दिमागदार बा यार। ये इतना सुखाए, वो तो मजाक करत रहनी। हाँ। पंखा हवा खावा तो सुखाए, पंखा हवा। देखिया, लोग ये पगला है कि लोग के छोट बात की बुद्धि बा करे। काहे ठंडिया में कपड़वा तो जब सब तक लगा लेके आवा, इसे से करा, अच्छा, सुखाए जाता है। चड्ढी सुखावा तो सुखाए जाता, पसीना ना सुखाए, बताओ तो है। पसीना और हो जाए, चला घरे, मोनू। पसीना का चड्ढी की बात अलग है। दादा बुलावत है। पसीना पानी, चड्ढी पानी है, दादा? चड्ढी कपड़ा है। दादा बुलाता, खेते में स्टे गाड़े का है। केतु की स्टे? कुछ ना, जा, जा, कह जा। अबे कौनो काम बूत ना हुए बे, ठीक है? जान बड़े भैया, इनका घरे लेवाए चलते हैं। चल। चलो। यार, इतना गर्मी होता है, काम ना भैया, चल भैया। तब तो भैया, काम ले भैया। तापते होते, अपना मेहनत ताप ले भैया।